चलो सारे का आज ओकर बीमा जरूर कर सारे का। क्या हो? बीमा करवा लेता है। हमका सब चूतिया तू बनवता का? हियाँ बैठा कितना देर हगत है। अरे ससुरऊ हगाई देता त बीमवा करब, देखत आवे हगत ही रे। अरे यार। हगाई देता, हगाऊ में दिक्कत करे, हाथ गया तो ससुर बीमा, बीमा, आजकल जिंदगी के भरोसा ना है, हार्ट अटैक आ जाए, हगते हगत मर जाए, मतलब का हो, ससुर कौन बीमा करा ले? हगाई देता, हगाई देता, देखता लुंगिया में हग यार, तब मैं चले देखा पिचकारी फेंकत है पीछे से। आधा घंटा तू हगत है, कितना हगत है बे? पिचकारी फेंकत है पीछे से, कह जाता है ने, हगत है, हगत पहले। ई तो पिचकारी फेंकत फेंकत तो तोहार जीरा ना निकल गया, सारा जीरा निकल गया। अभी वाला कहवा लाई या का? ये सारन लागत हमें साइकिल से कतौ हगे जाए, पैदल जात है, जहाँ नहीं तहाँ पिचिया लेते हैं बहुत सारी वाले। तो बीमो करा लेखे। ए भाई, का करे, का है, का करे? बीमो में? हाँ। बीमो में ई करे का है? हगत मर जाबे, का फायदा इसी हार्ट अटैक आ जाए, कतौ पेट दस्त होता, गर्मी आवत बाटे, लू लग जाए, मर जाबा, कम से कम पैसो कुछ ले ले। मासूम हबो करे। हमका कितना जमा करे के पड़े? हाँ, ई बात सही कहा। तू जमा कर दे 74,60,000। हाँ, हमका मिले कितना? 74,60,000। ओकर दूनो मतलब 74 दूनी 148 करोड़, 1 करोड़ 60 लाख। 1 करोड़ 60 लाख? हाँ। अरे, तब जमा करब। हाँ? पहले हमें जौन है 74 लाख दे दे। हम दे दे? हाँ। बड़ा तो चूतिया हम देखता सारा ई करो का तो हमका फिर एक फिर। अब चलते होली का ऑफर बताए, चूती बनाओ भाई, बीमा ले जरूर ले, चलते ही आज बीमा ले। हाँ, अरे, अरे, अरे। तोका देखात नाहीं का रे? हाँ? तोका देखात नाहीं का? हमका ना देखात, तोका ना देखात बा। का उ झोलवा लोम ले आ, तोका देखात नाहीं है का? हमरे साइकिल में ब्रेक ना, तू ब्रेक ना मार सकता है। अब सीधा जाती हूँ का चढ़ाया होता 1,20,000 गाड़ी जाए। दाहिने तू चापा रहा कि हम चापे हैं? खरोच आ गया कि नहीं मैं? अच्छा चलो बचा है ना? काऊ बचा है? बचा कि नहीं, तू तेल बचा? खर्चा हुआ गया, खड़ी करे रहे इतना देर। हाँ? तेल खर्चा हो गया। ठीक है, जा, छोड़, हमार साइकिल, हमार साइकिल। पैसा लावा उतना। पहले हमार साइकिल उठवा ले। ना उठाओ। ना उठाओगे? नहीं। अरे यार, उठवा, तोरे फायदा के लिए एक बात बताओ। का बताओ, बताओ पहले, हमारा तेल खर्चा हुआ बाटे। अरे, हमार साइकिल उठवा, तोको फायदा बताओ, तो का बताओ? हाँ। और बताइए, फायदा। आराम ना है, चश्मा लगा लिया, दिखाता ही नहीं है इनका। हाँ। अरे, अरे, आराम से। अरे यार, यार, तो यार, हाँ, भाई यार। जानता है? हाँ, बात बताओ, बात। बात ही बताओ थी। हाँ। होली है, LIC के नाम सुनिया है ना? भारतीय जीवन बीमा निगम, जिंदगी के साथ भी, मरे के बाद भी। क्यों रे? मतलब जिंदगी के साथ भी, मरे के बाद भी। हाँ, हाँ। ये एक कंपनी स्कीम है। हाँ। एहमें का कहा जात है, पैसा दे जात है। हाँ, तब? पैसा तू देत रहबा, अगर तू मर जाबा, हाँ। तो तुम्हें पैसा मिले। हाँ, चश्मा उतार बात। क्यों रे? चश्मा कहाँ है? नहीं, यही से लगाओ, चश्मा। हाँ, बताई? हाँ, बताओ। तो एक LIC है। ओकर नाम है, खूब प्रचार होता है सरकार द्वारा मान्यता प्राप्त अरे है। सरकार के भाड़ में, पहले हमका बतावा बात का हुआ? बात ये है, होली का ऑफर आ जाता है। हाँ। कि अगर तू बीमा करा लेता है। जेके नाम बीमा रहे, हाँ, अगर हाँ। मर जाए, हाँ। उ जय लाख के बीमा कराए, ओकर डबल तुरंत मिल जाए। हाँ। हाँ, बीमा का करा लेता तू, मान ला जिंदगी कोनो भरोसा ना है ने। हाँ। जाता जाता कतौ हगत है, हगते हगत तोरे हार्ट अटैक आ जाए, मर गया। कतौ रोड एक्सीडेंट हो गया तो भी मर गया बा। सही। बीमो कम से कम करा रहा बा, जय लाख के, ओकर डबल तुरंते मिल गया तोरे मेहरारू के। अच्छा, ये बतावा, हाँ। अगर जैसे जे मर जाए, ओका कैसे, कितना पैसो मिले? आए, जितने भरबा तू, 1 लाख भरबा, 2 लाख तुरंत मिल जात ओकर। और जैसे 2 करोड़ भर दी तो? 4 करोड़ तुरंत पाई जाबा तू। मिले? हाँ, मिले। थार खरीदे का है भाई। थार खरीदबे? हाँ भाई, बहुत। थार कितने का है समझ? पता नहीं यार, नहीं जानी। तब तो तोका थार दामन नहीं पता, थार का खरीदबा लुआ? क्यों रे? 4 करोड़ रह जाए, फेंक देबे कंपनी में। हाँ। मिल जाए गाड़ी। बियाह हुआ भवा कि नहीं? बियाह तबे नहीं भवा यार। हाँ? नहीं भवा। तो यार बीमो करा लेता नक्की। हाँ? बीमो कराऊबा? पागल है का रे, जब बियाह ना भवा बाटे तो बीमा कराऊबे? हाँ? अरे यार, आगम चेती सदा सुखी। पहले से सोचे रहबा, बीमा करा रहबा, हाँ। मर जाबा, हाँ। तो मान लो तोरे मेहरारू बा, तोरे माई बाप पइहीं कि ना पइहीं? ना भाई, हमका खर्चा करे। हाँ? हम अपन गाड़ी पूरी करबा यार की, अच्छा। गाड़ी चलब। तो बियाह कब करबा तू? बियाहवा देखा, जौनी सम्मत, का नाम है, मान चला, जौन महीने में इतवार न पड़े, वही में। क्यों रे? जौन महीना है, चला यार, चलो, चलो, ठीक है, मतलब, बीमा करबो कि नहीं करबो, कब? हाँ, करा ले, जौन महीने में इतवार न पड़े। तो ऐसन करता है। हमारे यार एलआईसी के एक साल होइ गयो बाटे। हाँ। चलता ना है, क्योंकि करवाए देता का, तो जो कमीशन मिले, तुम दिवाई दे, महूँ दिवाई दे भाई। हाँ, कमीशन लेकिन हम तगड़ा लेब भाई। कमीशन आधा आधा देब यार। हमारा गाड़ी यार भाई, ओकर गाड़ी के नाम जाना था कि नहीं? नहीं यार, गाड़ी ना जानता ना? नहीं, हम कहाँ दे? प्लेसमेंट करा सा है। हाँ? प्लेसमेंट करा सा। प्लेसमेंट करा? का कहा था ओकर? स्प्लेंडर प्लस है? हाँ, स्प्लेंडर प्लस। ते तू थार ले आया यार, तो तोरा गाड़ी नाम नहीं यार, थार कैसे कह दिया? यार, खरीद ले जाए। थार मतलब परात लेबा का? अब पता नहीं, थार, थार होत है। थार माने परात होत है। पता नहीं, नहीं मालूम है, तो तू का कहा था तू? चला, का बीमा उमा दिवाई देता नहीं आजू यार। चली? चला, तो चला साथे चला। देखत है, प्लान उलान कुल लेहे बाटी। तब? प्लान हमरे पास बहुत तगड़ा तगड़ा बा, देखत है। बैठे, तू चला, देखता कुल प्लान बहुत तगड़ा दिखाए, आज जरूर लेबे, चला। साइकिल चलावा, हम नहीं, साइकिल ना चलाओ। काहे, काहे के? नहीं, साइकिल ना चलाओ। हम चलाई? हाँ, साइकिल चलाओ। चला। अरे गद्दिया मार संभारे रहा यार। हाँ, गद्दी चला। से। बैठे, पीछे बैठे। पीछे बैठे, हमारा रजिस्टर ले रहा है। हाँ। चल बैठे। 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 ई का लगाया है दू ठे? बैठा, बैठा, कुछ ना, बैठा। ऊँच काल खा हुआ है। अरे बैठा, कुछ ना, ठीक है, बैठा। अच्छा, ये पैंट के अंदर हाँ, बैठा, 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 चलिए, चलिए। बैठा। अरे सही से चलावा, कैसे चलावा? अरे भाई, इसमें, हाँ? अरे। अब भाई होली के नशा तोरा भाई ना उतरा का भाई? नहीं यार। बैठा सही से यार। बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा। बैठा सही से। चलता यार, होली एक दिन ये अंधे गोझिया जाता है, जौन है, ये एकदम पेट साला एकदम पीछे पिचकारी मारता है, जहाँ पावत है, वहीं चलते बैठे देखा जाए। आराम चलत है भाई, पिचकारी बहुत फेंकत बाटी। बीमा का करा लिया जाए यार। मिली ही यार, लंगूर का तो कौनो को कस्टमर मिली ही जरूर। हे यार, देखा, हे यार, देखा, हे यार, भंडारिया मिला बा। ए भंडारी, रुक, रुक, रुक। तू इतना दिन से चकमा हमका सब एक देख भाग यार, एक ठे कंपनी के ऑफर आए होली में, एलआईसी के आए बाटे, एलआईसी तू कराए काहे ना लेते हैं? भैया, एलआईसी से का मतलब है? एलआईसी से मतलब भैया बहुत है, जैसे तुम्हारे एक बात तू ना जितने की एलआईसी का तुरंत तोका मिल जाए। अबे ससुर, जब हम मर जाब, हाँ। एलआईसी पाई का करब? के ले हमार? ससुर, तो मेहरारू ले यार, माई बाप ले ससुर हो। ससुर, हाँ, मेहरारू ना है हमरे पास, माई बाप ले ले, ठीक है। हाँ। लेकिन ई कहा था, मरे के बाद जौन है, तोका पैसा मिले। अरे, तो नमो सुनिया कि ना, जिंदगी के साथ भी मरे के बाद भी सुनिया कि नहीं नमो? भाई, देखा तो हम तो बात ना करब, अबे हम जाते कुल्ला करे, काल सबसे, काल जौन है, वो गोझिए खाए ले रहे और जौन है पीछे से हम पिचकारी मारते, हमें से हटा, हमें जाए दे। इतने भाग ले बा? इतने तू भाग ले बा, इतने में? ये इतने पनिया में हम नहाऊ लेब, हगू लेब, धोऊ लेब। क्यों रे? हाँ। इतने हगू लेब क्या? हाँ, हाँ। अरे, तू छोड़ खाइए, देखा जा कितना हगे ही। जा। जा, जा, हग जल्दी। जा, आए, जा। करौबा जरूर कि नहीं आए? हम तुझे यही राम आवत है, जौन है। अच्छा, ठीक है, जा। आवत है। जा, जल्दी आओ। यार, यही जगह पाए, चलते बैठ जा आराम से। हगाओ मुँह तो इमन अपार कर देते हैं, भोसड़ी वाला ने तो साले काल गोझिया खाए है, पीछे से पिचकारी ऐसे निकलत है सारे। एलआईसी चक्कर पर कहीं जौन है तो क्या 15 लाख जमा करबा, 15 लाख हो साले 15 दिया कर ले। 15 लाख उनका दे, ससुर 30 लाख दे ही हम। अरे मर गया, हमार वो चला जाए, का मतलब भाई? पहले अपन जौन है पीछे से पिचकारी बन गई, फिर आगे बात है। सारन बड़का एलआईसी वाला बना है। आहा, वो तो और सारन एलआईसी करा थे। सरवा जवन पियरका पहिने रहा टेढ़ होई कि उ सरवा हमका कहा था इतने कम पानी में गांड धोई लेबा, इतने पानी में छिया कि हम नहाऊ लेब। क्यों रे? ज्यादा पानी हमार पड़ता है। चला ठीक है, का दिन में नहीं करके पियाऊ जो बचे पानी हमार। सरवा गवा बाटे, कब्बे गो, कितना सार हगत बा सरवा, कहाँ जोन सरवा पे ना निकरा बाटे। ए, ए, ऐसन करी, हाँ। चली जहाँ हगत उही दे। क्यों रे? वही सार लगा, वो भी मुँह समझा दी। कतो इसमें सार चूतिया बनत हमका तो हाँ, खड़ा कराए के, हाँ? हाँ, चला। चला, ओका साइकिल खड़ी खड़ी बताते हैं। रजिस्टरो ले, हाँ? हाँ, ले। ओका साइकिल खड़ी कराई दे। खड़ी रहो, क्यों? खड़ी रहो। ए, तू छिनरो खड़ी ना, तोहारी मार इज्जत हम डांट ले, देखो। अरे, खड़ी रहो, छिनार। कब है हम? आते रहे उनका हम दे आप लगा खड़ी रहे, आप खड़ी रहो। खड़ी रहे, खड़ी रहे। ओए। एकर अम्मा मिल गई ना, ओए, एकर अच्छा। अम्मा मिल गई। ओए। हाँ, देत रही। खड़ी रहो। मिल गई, मिल खड़ी रहो, गई। जय हो। बस, जय हो, जय हो। रजिस्टर हमका था। चला। ये वो हागत बकार। इस सरवा का चलिए यार, हे अमन भैया। चला सारे आज ओकर बीमे जरूर कर, सारे कहाँ हैं? अच्छा। क्या हो? बीमा करवा लेता है। हमका सबे चूतिया तू बनवता का? हियाँ एक बैठा कितना देर हगत है। अरे ससुरई हगई देता त बीमवा करब, देखत हवे हगत ही ने। अरे यार, हगई देता, हगाऊ में दिक्कत करे, हग गया तो ससुर बीमा, बीमा। आजकल जिंदगी के भरोसा ना है, हार्ट अटैक आ जा, हगते हगत मर गया, तब का हो? अरे, बीमा करा ले। हगई देता, हगई देता, देखत है लुंगी में हग यार, तब मैं चले देखा पिचकारी फेंकत है पीछे से। आधा घंटा तू हगत है, कितना हगत है बे? पिचकारी फेंकत है पीछे से, चल जाता है ने। हगत है, हगत पहले। ई तो पिचकारी फेंकत फेंकत तो तोहार जीरा ना निकल गया, साई ना तो बीमा कराई ले। भौजी वाला सहवल आई या का? No, no, no. अरे जाए पे पैदल जात है, जहाँ नहीं तहाँ पिचिया लेते हैं भौसाड़ी वाले। तो बीमो करा ले खे। ए भाई, का करे, का करे? बीमो में? हाँ। बीमो में ई करे का है? हगत मर जाबे, का फायदा इसी हार्ट अटैक आ जाए, कतौ पेट दस्त होता, गर्मी आवत बाटे, लू लग जाए, मर जाबा, कम से कम पैसो कुछ ले ले। मासूम हबो करे। हमका कितना जमा करे के पड़े? हाँ, ई बात सही कहा। तू जमा कर दे 74,60,000। हाँ, हमका मिले कितना? 74,60,000। ओकर बीमा निकलल, 74 दूनी 148 करोड़, 1 करोड़ 60 लाख। 1 करोड़ 60 लाख? हाँ। अरे, तब जमा करब। हाँ? पहले हमें जौन है 74 लाख। हम दे दिए? हाँ। बड़ा ससुर चूतिया हम देखता सर, ई करो कहा तो हमका 74 लाख दे पहले। पहले यार पागल है का रे? 74 लाख दे तो फिर जमा करब। हम चूतिए तय चूतिए। दूर हो जने। हाँ? क्यों रे? भाई बीमा ले बैठे नाम से। ते जानत ना यहाँ, पहले में किस्त जमा कइ जात है। अच्छा, कैसे जमा करे के पड़े? जब तू आ जैसे तो हमन कहा है। कैसे लेबे? अरे चाहे क्यों रे? चाहे हमरे ठंडा आई जे। कब लेबे? क्यों रे? अरे जब करब तब लेबै। का करबे? अरे ता बीमुआ। हाँ, बीमा के नाम पहले ले। अरे बीमुआ करब, तब लेबै हम तोसी। कब लेबे? एक्के दाईं लेब। कब लेबे? एक दाईं। साल भर में एक दाईं लेब बस। एक दाईं देहा बस हमका। साल भर में। एक दाईं लेबे। साल भर में एक दाईं। एक, दोनों जने और तू दोनों जने कब देबे हमका? हम तो कहे, जैसे जो 20 साल के, 20 साल बाद देबै। अरे ससुर, 20 साल हमार उमर होइ गई, 20 साल और बच्ची मर गया, का देबे वैसे? 15 साल बाद तू ले ले। नहीं, हम तुरंते ले। ए ससुर, बड़ा चूती, बड़ा समझदार बना बाटे ससुर। हम तुरंते ले। बीमा का नाम सुने ना, सुने ना होबा, जिंदगी शादी मरे के बाद भी, जब मरबा तब मिले। कहा तही करवा ले क्या ना? ई यार गधा। पहले निपट ले तब आओ, निपट ले, पहले निपट लावा, निपट ले, निपट ले, निपट का पहले, निपट ले। हमें बैठा ही। बीमा करे बिना जाब ना आज। आज अब ऐसे, ऐसे आज बीमा होए आज इनका। कहो अमन भैया। हाँ। अरे यार, वो दुर्गेश सरवा चकमा दे दे यार। दे दे। इतना दिन हो गया बीमा का, सरवा एको बीमा ना मिले, बतावा कैसे होए? तुहू क्या कमीशन तो और टाइम हमका ना मिला, हम जानता है ना, मार ले इसे सीधे। का? क्यों रे? टेंशन जिन ले, का बीमा कम मिले यार, टेंशन जिन ले, मेहनत कर, देखा मेहनत फल मिले है। हाँ। ठीक है ने? तो हमें साथे लगे रहा, बीमा जरूर मिले यार, टेंशन जिन लावा। मिले के चाहिए। वो ससुर ना करान तो का क्यों ना कराए, क्यों उनके मिलबे करे, चला। हमार तोर काम है। गजोदर के धोखा, बढ़िया दिल गजोदर के धोखा। अरे का हो नवीन भैया? हेत रहे यार, तो का हेत तो मिलते ना यहाँ यार, ये बड़ा बड़ा संजोग से यार। हाँ, वहीं गए रहे, कुल्ला कराई। कुल्ला कराई रहा? हाँ। जे मिलत सरवा तई कुल्ला करत बा। क्यों रे? ये का खाए रहा करत बा, का बात बा? ये रहे का? तो सब सारन होल कुल्ला करते कि वो अनहारी करता है, तो साथ सड़किए पे ये करत बा। हाँ, चला, ई की बात छोड़ा। अब ई बतावा, हाँ। जो तोका हम कहे रहे, जिंदगी के साथ भी मरे के बाद भी कराई ले, हाँ। ओका कब कराउबा तू? अरे तोका कई दाईं बोले रहे, न कराऊ, हम न कराऊ, हमरे पीछे झूठे पड़ा है, बहुत। पकड़, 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 आज कराबे कभी। अरे, अरे, तो करा लेता भाई। काहे तोका ना, जिंदगी कौन भरोसा ना, गिर पड़ा ससुर भाई, लपट में मर गया तो का होते, बीमा उमा कराओ तो तुरंत पैसे मिल जात तोर माई बाप के, तो मेहरारू के, तो बीमा ना करा पाता के। जब सारे हम मरिन जाब, हाँ। बीमा करा का कर? अरे यार, जो मेहरुआ है, मेहरुआ सबको कुछ मिले कि नहीं मिले, ना तू कहे मान मन में बस ये नदी गाड़ा को बीमा कराया तो मैं खर्चा बर्चा मान मिले कि नहीं मिले? ओकरे आवे से पहले मर गया तब? हाँ? ओकरे आवे से पहले मर गया तब? ओकरे माई बाबू को मिल जाए। माई बाबू मिल जाए? अरे तब यार, कम से कम तो माई बाबू गर्व कहीं, माँ बेटौना इतना अच्छा रहा, बीमा कराए गो, कहूँ बेटौना चला गया, 2-4 लाख मिल जाए। हमहू के यार ऐसे कहे। क्यों रे? हमहू आई इनके साथे, हमहू कराऊ बे भाई LIC। इनहू के LIC भाई करे बाटी। बगावत ना ये है। भाई एक क्यों रे? तुम देखा, हमार बीमा, उ बीमा आई, जिंदगी के साथ भी और मरे के बाद भी। मतलब तू अगर बाटा तबो मिले, मर जाबा तबो मिले। समझ आ रही है? ई सरकारी है, कंपनी है। एस कंपनी ना होई, समझता भैया? धोखा ना देता है। धोखा रच्चो यार, एक पैसा न देबे यार, तू खाली हमरे हमार ला तू बस। विश्वास करी तोरे ऊपर? हमार बीमा ला बस तू, काली का तही। कहो, इनके ऊपर विश्वास करी? कइ ले। के है इनका? हमार दोस्त है यार, इनसे का मतलब? अब बीमा हम देबे। तो बतावा कौन बीमा लेबा तू? 15-20 लेबा, 15-5? 15-20 उस न ले, ले तो एकदम तगड़ा लेबे। तगड़ा लेबे। तो कितना लाख करोड़ कौन चली? 1 करोड़ करा जना। 1 करोड़? 1 करोड़ पहले जमा होई, इहो जानता बा कि ना तो जेबो में? अरे जमा तोरे लगे फोन पे करता ही नहीं यार। 1 करोड़? हाँ, ऑनलाइन सिस्टम चलत बा। सरवा चूतिया इतना बनावत, हमका तो धोखा ना देता। सरवा 1 करोड़ भी होत, सारा इसे टूटे साइकिल टहरत थी। पागल है का? भौकाल मारत बाटे यार, कल लौंडा साइन जनते यार, भौकाल इतना मार बाज ना आते, समझता कि नहीं? अच्छा, तू टूटे साइकिल ले तो गद्दी है यार, तो 1 करोड़ रखे हैं तो साइकिल टूटा ही चलता है। जा, ज्यादा ना कराओ तू। छुटवार करबे। 1 ही लाख करा, ज्यादा 1 लाख के? हाँ, 1 लाख। जब 1 लाख, ए, जानते हैं, तू 1 करोड़ बीमा ले चलता है, और टूटही साइकिल लेके चलता है, तोरे पैसा है ना ससुर का है, भौकाल टाइट करे चलता है, कहा तू भाई तू का जनबा, ई साइकिल समझ ल कंजूसी दिखावत है, जेकरे साइकिल से चलत ओकरे पास बहुत पैसा बा। हाँ, खरीद ले तो है हम। अच्छा भैया, तब तू बीमा पक्का ले लिया? हाँ, पक्का। तब बीमा कौन वाला लेबे बतावा? ई प्लान लेबे? जा, ई प्लान वाला। हम 1 लाख वाला लेब, ज्यादा प्लान ना लेब। हाँ? 1 लाख वाला है? मतलब तोका 1 लाख? तोरे ऊपर विश्वास ना आए, भाग सकत है। क्या है? दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख। हाँ। 1 लाख बीमा हो गया। हाँ। नाम रुपेश पाल। हाँ। और पिता का नाम जानता ही यही। हाँ। हाँ। और कई साल लेबा? 20 साल लेबा, 15 साल? बस यार, ये 20 साल के लिए 4 साल दे। 4 साल तक एको बीमा ही नहीं करवा, एकदम हाथ लेके ना। तू ये अरे, 20 साल तक जिए कि मर जाब? सारे मर जावे तो पैसो मिले, तगड़ा मिले, तब डबल मिल जाए, 1-2 लाख मिल जाए मरे के बाद। 20 ही साल तक। हाँ, 20 साल के लिए। चल, 20 साल के तो, अगर तै 20 साल पहले मर जाते तो 2 लाख रुपये दिवा दे तोरे घरे वाले के। बियाह भी नहीं भोम ना? नहीं। टेंशन नहीं। तो कोई होत है, चल, तब बीमा वहीं से ले ले। ठीक है, पक्का बना? हाँ। चलो, ठीक है, पैसो कब देबे? पैसवा? कैसे देबा? हाथे हाथे देबा? हाथे डउबा? हाथे देबे। हाँ, डउबा ना? दाई दे। दाई देबा? अब्बे दाई दे। दाई दे। अरे यार, नीक लागत। नीक लागत है। अरे यार, ऐसे नीक लागत कैसे होए? जल्दी डाल दे, भेजा जल्दी। नंबरवा बोला। 265049। 265049। 6051। 6051। हाँ, 1 लाख डाल दे। हाँ, देखा सही लिखे थे। 10000। कहाँ? हो ये। होई गया 1 लाख? हाँ, चलो। सही बे ना? हाँ, डाल दे। होई गया? डाल देते हैं। चलो, ठीक है। बहकाउबा ना, ना? बहकाउब ना, 1 लाख तू जमा कर जा। 1 लाख रुपये बहुत पैसे। बहुत पैसे होत ना? हाँ, साइकिल ही चलाता है। मारे के बाद तो 2 लाख तुरंत देबे, तुरंत दे भाई। हाँ। मारे के बाद केका दे भाई? हम ही देबा। पागल सारे, ते बहकावत है का? नहीं, मतलब तेरे बाबू के दे यार, तेरे माई के दे भाई। चल ठीक है, अब टाइम वेस्ट नहीं कर, एक बीमा मिल गयो ना। हाँ, तो साइकिल उठावा, साइन करी, पैसे करी। सनी मार दे। कह दे। अंग्रेजी में करी, हिंदी में? कैसे कह दिया? उर्दू में कह दिया। मार दे। ठीक है ना? तो फिर आए, हाँ, फिर सब धोखा जो दे, हाँ। 20 साल ले आना, हाँ। 19 दाँव तोका देख पड़ी। हाँ। 19 दाँव देबा तू। हाँ। 19 दाँव देबा, 20 दाँव हम दे। चलो। ठीक है, चलो। हम भैया, झोला ला, झोला चला भाई। अरे यार, मुड़ हाथ थक गए का तू? हाँ। अच्छा। होई गयो का बीमा? काम हो बीमा, होई गयो यार, जानता आवा। चला भाई, चला। आवा जाए दे, आवा। आवा जाए दे। जानते हैं, एक मुर्गा चूतिया बनाए बाटी। 1 साल बदे हम सब दिन में पाए गे बाटी, मार मजा आया यार। ठीक है, चलो। मर गया साहब, तू पैसा दिवा, तू पैसा दिवा। 1 लाख मिला बा, कमीशन हम सब अपन बांट ले। तू साहब मरे चाहे ऊपर पड़ जाए, बीमा तोका कहीं दे बा। चला तो हमार तोहार काम खत्म। 1 साल के लिए हम सब का भाई निमुक गए। अब बुढ़वा जौन दरवा रहा, दुर्गेशवा पलवा भंडरिया, उ सार चकमा बरुआर देता, एक सार हुक सार पीछा करब जरूर। अब ये महीने पीछे ना करब, अब अगले महीने पीछा करब, ठीक है? प्लीज वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट करें। धन्यवाद।